9 वर्ष की नव चेतना यौवन लिए तैयार हो, 9 वर्ष की नव चेतना यौवन लिए तैयार हो, हो फूल सेवा में लगे सादर समर्पित प्यार हो, हो फूल सेवा में लगे सादर समर्पित प्यार हो। बीते सदा सुखमय घड़ी, कंटक नहीं हो राह में, बीते सदा सुखमय घड़ी, कंटक नहीं हो राह में। हर वक्त शुभ मंगल करण नव वर्ष का उपहार हो, हर वक्त शुभ मंगल करण नव वर्ष का उपहार हो। 9 वर्ष की नव चेतना यौवन लिए तैयार हो, हो फूल सेवा में लगे सादर समर्पित प्यार हो। बीते सदा सुखमय घड़ी, कंटक नहीं हो राह में। हर वक्त शुभ मंगल करण नव वर्ष का उपहार हो, हर वक्त शुभ मंगल करण नव वर्ष का उपहार हो। अपनी इन चार पंक्तियों के साथ श्रोता बंधुओं, आने वाले नए वर्ष 2020 के लिए आप सभी को हार्दिक शुभकामनाएं व्यक्त करता हूं। आपका जीवन मंगलमय हो, निष्कंटक हो। इन्हीं भावनाओं के साथ एक बार पुनः एक छंद आपकी सेवा में नए वर्ष पर ही कि सुख शांति समृद्धि बढ़े घर में, हर दीन दुखी भी निहाल रहे। और देश में हो या विदेश में हो, हर देश में बंद बवाल रहे। हम और बढ़ें बढ़ते ही रहें, हम और बढ़ें बढ़ते ही रहें, निज देश का उन्नत भाल रहे। हम और बढ़ें बढ़ते ही रहें, निज देश का उन्नत भाल रहे। शुभ कामना है यह निर्झर की, शुभ कामना है यह निर्झर की, सबसे बढ़िया यह साल रहे। शुभ कामना है यह निर्झर की, सबसे बढ़िया यह साल रहे। शुभ कामना है यह निर्झर की, सबसे बढ़िया यह साल रहे। इन्हीं शब्दों के साथ मैं युवा हिंदुस्तानी चैनल की ओर से और उसके संचालक प्रिय सौरभ जी की ओर से, अपनी ओर से, अपने सारे मित्रों की ओर से आप सबको बहुत बहुत हार्दिक शुभकामना व्यक्त करता हूँ। आपका ये नया वर्ष आने वाला 2020 सुख, शांति और समृद्धि से भरपूर हो। पुनः आपको नमन करते हुए वाणी को विराम देता हूँ।